देखो बूढ़ा खाल, इहे बताए के चली गइन कि तरकारी भात बनाए दिहो। न मसाला है, न तेल है, न गोभी है, कैसे बनाए दी आलू गोभी के तरकारी और भात? हाँ, न पूछिन न पछुरिन, बताए के चलते बनिन। दुई दिन से कहित है अम्मा से, तेल नाई है करुआ के, पेराए दियो, नाई पेराइन। आ जब तेल मसाला न रही तो कथी के सब्जिया बनाए दियो, तरकरिया? पानी से उसिन दियब का तरकरिया? हे नाई तो जाए दियो, हमहू ना खाना बनाई। जब सब भूखा रही तो हमहू भूखी रहब। जब सामान आई तब्बे बनाइब खाना। ये दुल्हिन, दुआरिया बैठी का करत हू? आज खाना पीना नाई बना खा का? काहे अम्मा, खाना खाबे हू का? काहे मने, डॉक्टर मनाही किहेन है का हमें कि खाना पानी नाई खाए खाए? दुआरिया बैठी के का अगोरत हिउ? तोरे बदले हम जाब का खाना बनावे? जा बनाओ। देखत है बूढ़ा कौन में बतुआत ही, नहीं सरा जैसे न कुछ पता नहीं है कि घर में तेल मसाला है कि नहीं है। ए अम्मा, खनवा के हम बनाई? तू तो जौन मेर बतुआत ही जैसे कि आजे गौने उतरी हो। के हम बनैबू खनवा? बटरा बटली, भगौना, ई कुल नहीं है का? हाँ? भगौनी, भगौना, बटली, एम कुल मा बनावा जात है, ई तो हमहू के पता है। और ई कुल है, पर तरकरिया बनावे खातिर तेलो मसाला तो चाही। अरे राम रे, हम तो भुलाए गए। दुल्हनिया कलिया हमें कहिस रहा कि करुआ के तेलवा पेरवाए दियो अम्मा, नाई है। अरे तो का भय, पड़ोसी कौने दिन काम अइहैं? जाओ एक कटोरी तेल मांग लियो, बनाए लियो खाना। अब बाद दिन जब हमरे पेराए जाई तब दे उठी। तो ना हुआ अम्मा, तू ही जाओ मांग आओ, मांगे के दाई तू हमें भेजत हो और चुकावे के दाई अपना जात हो। सब इहे कही कि पतोहिया मांगत मांगत रहत ही और बुढ़िया चुकावत रहत ही। बड़ी मंगनी पतुआ है। एक कटोरी तेल मांगे केहू मंगती न भिखमंगी ना होई जात है। तो हमरे घरे केहू तेल मांगे ना आवत है? जाओ तू मांग आओ, चुकावे खातिर तो हम बटले बानी ना। जाओ मांग के लेके आओ, खाना बनाओ। देखा तो बहिनी, हमार बूढ़ा कितना चतुर है, मांगे खातिर हमें भेज दिहे, मांगे खातिर हमें आगे कह दिहे, और जब चुकावे जाए के होई तो अपना चली जइहे। गोरिया कई के सिंगार, अंगना में पिसती मेहंदिया। ये जीजी, काहे मारत हो हमें? कितना बार तोहे समझाई, मेहंदिया नाई हरदिया है। ये जीजी, तब तू ही गाय के सुनाई दियो कैसा है। गोरिया कई के सिंगार, अंगना में पिसती हरदिया। गोरिया कई के सिंगार, अंगना में पिसेली हरदिया। जीजी, ये जीजी। हाँ? अरे ये जीजी, इतना कुले रंग का करत हो? होली बहिनी, होली आवत है, तुम्हें पता नहीं है? तो रंग वंग ना मंगवाई, जनते ही हमें होली त्योहार कितना नीक लागत है। अरे तो जीजी, आज से अबहीं 3-4 दिन बाकी है। अरे तो का भवा, अपने नैहरा में तो हम एक महीना पहले होली खेले लागत रहन। हाँ, जैसे फागुन लागत रहा तैसन। आ ससुराल में 4 दिन पहले नहीं खेल सकते? कहो ललका, चलो चला जाए, रंग लगावा जाए सबके। हाँ जीजी, ठीक है कहा थी हूँ, काहे नहीं, चलो चला जाए, रंगा लगावा जाए। ए जीजी, हाँ तू रंगा लगावे जाओ, पहले तनी हमें एक कटोरी कड़ुआ तेल दे देती हूँ, हमरे नाई है। चल हमरे लोग के साथे पहले गाँव भर में रंग लगाए आवा जाए ना, तब तोहे कड़ुआ तेल दे दी थे, लेके जायो। अरे जीजी, जनते ही हो तो हमरे बूढ़ा कतरी दोखी नहीं। दादा पहले हमार तेलवा दे देना, जान पइहैं तो बहुत बोलिहैं। ये देखी ना, तहार बूढ़ा ज्यादा बोलिहैं ना, तो वन्हो मुँह हम रंग पोत दिए, जानी कि नहीं? सारा रारा, सारा रारा, जोगीड़ा सारा रारा। वाह भाई वाह, वाह खिलाड़ी वाह। ललकी अबिरिया से चहकल बा होली, चहकल बा होली। वाह भाई वाह। ललकी अबिरिया से चहकल बा होली, चहकल बा होली। दखिनहा के बुढ़ऊ खेले बूढ़ा संग होली, बूढ़ा संग होली। बोलो हई रे, हई रे, हैया। जोगीड़ा सारा रारा, जोगीड़ा सारा रारा। वाह भाई वाह, वाह खिलाड़ी वाह। गुलरी के पेड़ पर कटहर के लासा, कटहर के लासा। गुलरी के पेड़ पर कटहर के लासा, कटहर के लासा। मोटका जिज्जी के भतार पावे ससुरे नेवासा, ससुरे नेवासा। बोलो हई रे, हई रे, हैया। चला हो, चला रंगा खेल आवा जाए ना, बहुत देर हुआ थी। चलो पहिले चला जाए शिवकलिया के माई के रंग लगावा जाए, वह बड़ी नखरही हैं, तो ओकरे बाद में केहू के लगावा जाई। हाँ हाँ, चलो चलो, हमहू चलब जिज्जी। सारा रा रा रा, सारा रा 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 रा, जोगीड़ा सारा रा रा। वाह भाई वाह, वाह खिलाड़ी वाह। बैगन के सब्जी में बैगन के गाठा, बैगन के सब्जी में बैगन के गाठा। बुढ़िया पियावे अपने बुढ़ऊ का माठा। बोलो हई रे, हई रे, हैया। वाह भाई वाह, वाह खिलाड़ी वाह। देवकली क माई, ये देवकली क माई, निकरबू ना बहरवा का? पनिया लाल लाल गौरा हमरो के चाही। पनिया लाल लाल गौरा हमरो के चाही। ये जीजी, देवकली चाची निकलिहैं कि नाई? वह का, उनका माछियो निकलिहैं, तू रुकी रहा, देखा करो। ये चाची, बहरवा निकरबू कि नाई? हमसे 2 किलो जौन पिसनवा लिहू रहू, उधार वका देबू कि नाई? का रे बनवरिया के मेहररुआ, कब हम तोसे पिसान लाए रहन दादा 2 किलो? देखियो, कहे नहीं, झूठे झूठे बोलबे चाची, तुरंते बहरे निकरी हैं। ए चाची, कब्बे ना सब लोग जोगीरा गावा जात है, काने में तेल नाई वल्ली रही का, जो नहीं तोरे सुनाई पड़त रहा? मने अबहिन 5 दिन, 6 दिन सोझा बाकी है होली, तो लोग आज से रंगा लगावे लागियो। तब मने आज से न लगाई तो होलिया बीत जाई तब लगाई। हे बूढ़ा रंगा लगवाइला, लौटियाई जवानी। हे बूढ़ा रंगा लगवाइला, लौटियाई जवानी। अबहिन सब रंग न लगाइब, अबहिन 6 दिन होली बाकी है। जाई थे तोरे लोग के बूढ़न से बताई थे, तोहरे पतोहियन का बांध के राखव। देखो अबहिन से रंग लगवावत हिन, लगावे दौड़त हिन। ये जीजी देखियो, बूढ़ा बताए दी है, अब तो बहुत बोल खाई है चाची अपने पचन का। जाए दियो, का डराई थे का, होली में सब कुछ जायज है। जा जा रे बुढ़िया, जाके बतैहे सासू हमरी जाने रे। जा रे बुढ़िया, जाके बतैहे सासू हमरी जाने रे। धीरे से रंगवा डारिब रे बुढ़िया, लागे नहीं तोहका जाड़ा रे। धीरे से रंगवा डारिब रे बुढ़िया, लागे नहीं तोहका जाड़ा रे। पकड़ रे ललकी, पकड़ रे दखिनही बुढ़िया का। हेलो जीजी, आओ, आओ, लगाओ चाची के रंग। ये दसवा के नानी लोगे, जो हमरे रंगा लाग तो तोह लोग कहीं घराए घराए मारब हम। ये चाची, बुरा न मानो, होली है, शुरुआत तुही से है।